हाय रे बाप, एतना सुंदर सुंदर केला, बड़ा नीक लागत है। एतना केला, बड़ा पाक पाक केला लगा है। सोचित है एक ठौरी एक आध गवा तूर लइ चली, तो जैसे बिलायती इमली फरा है, एतना सुंदर लागत है। मना कहते एकाध ठो तूर लइ चली, लेकिन कहूँ कोई रस्तवा में देख ना लिए। अरे बड़की जिज्जी तो चोराए में एक्सपर्ट ही, लेकिन तो हम ना चोराई पइबे एतना जल्दी। सोचित है बड़की जिज्जी के बलाइ ली, उन्हों जो रहिहैं तो साथे दोनों जन के जो निश्चिंत रही। अब चोराइ ले चला जाई तो या तो हमहीं ना बोली जाब, बोली जाई तो बड़की जिज्जी बोली जइहैं। ठीक है, लाओ बड़की जिज्जी के बलाइ ली, लेकिन बड़की जिज्जी यहाँ तक पहुँचिहैं कैसे? अगर हम पहुँच जाती तो पहले चोराइ ले जाती, हमें बलइबो ना करती। हेलो बड़की जिज्जी, गोड़ धरित है। अरे हाँ, ई झिनकू काका खेतवा में चली आओ, बड़ा सुंदर सुंदर केला लाग है। आओ तो तनी तनी देखो तो घरवा रवा के एकदम लटका जात है। अंधिया आवा रहा तो जैसे लगता जमीनी में एकदम छुई जाई, एतना तेज गरुआन है केरवा। आओ तो तनी जल्दी से नी तूर लइ चला जाए दुई तीन ठौरी घार केलवा, एक ठो तू लइ ले, एक ठो हम लइ ली। ठीक है बड़की जिज्जी, जल्दी से नी आम, तोहें खड़ी हियाँ अगोरित है, और जल्दी से तूर लइ चला जाए। अबहीं सांझो नाई भवा, अभी कोई मनइवा न देख पइहैं, और हमहू तुहू आओ, चलो जल्दी से नी तूर लइ चला जाए जल्दी से, बहुत नीक नीक केरा लाग है। बताइ तो दिहन बड़की जिज्जी कइहाँ, लेकिन कहूँ केहू जान न पावे दादा। अरे खेतवा झिनकू काका के हुए, लेकिन कहूँ जो झिनकू काका जान गए तो बड़ा बेकार मनई है, एक्को करम छोड़िहैं ही ना। अरे वो बूढ़ पुरनिया मनई है, कहाँ खेते पाते में आइ परिहैं, वो बेचारो अपने चले तरसत है। और ये एतना नीक नीक केला गिरा है जमीनी में, यहाँ जो कोई आई तो वह उठाए ले जाई। ला ऐसे नीक हमहिन उठाए ले जाई, घरे चार ठो लड़के खइहैं पीहैं, और खइहैं पीहैं हमहू खाए उनके संगरी संगरी। अरे ई तो बड़ा नीक है, यही वाला घरवा हम ले चलबे घरे कइहाँ। एतना सुंदर सुंदर केरा, ई तो जैसे लगता भुसावर वाला केरा हुए, एकदम भुसावर केला। हमें याद आइगा जब हम गेना दिल्ली घूमे, रस्तवा में यहाँ कुल ऐसे लिहा धरे बेचत रहे, कहे लियो ले लियो भुसावर वाला केला, भुसावर वाला केला। तो हम ओका खाएन तो हमें बड़ा नीक लागे, ऐसे नीक हम सोचे थे एकदम वही गस लागत है वही खान। और यही वाला घरवा हम ले चलबे, और का हम लेके चलबे वहाँ घरे, हमारे लड़के खइहैं, हमहू खाबे। ना जानी का करे लागी बड़की जिज्जी, एतना टाइम लगाई दिहिन है, नहीं तो कहे कि हाँ जल्दी सोचत नहीं कि जल्दी चली तूर ले चली, तो जौन मन के तौन करबे, बड़ा टाइम लगाई दिहिन ही। ई नाई कहती हाली दे लपक के चली आई। दखनहिया, ए दखनहिया, कहाँ ही रे? का करत ही? हमें मिलत नाई ही। हमें तो एतना जल्दी जल्दी आवत आवत हाँफा लागे लागे, पता नहीं कहाँ ही दखनहिया नहीं के। लियो दादा, आइ गई बड़की जिज्जी, अगोरत अगोरत एकदम से नी आँख पिराए लाग, तब एतना देर बाद आइन है। अरे ए हमार जिज्जी, आओ जल्दी से नी आओ, अगोरत अगोरत एकदम से नी आँख पिराए लाग। हम तो सोचन तू अइबे ही ना करबो, एतना देर होइगा, ताकत ताकत कब से हम रहिया ताकी थे कि अब्बे बड़की जिज्जी अइहैं, अब्बे बड़की जिज्जी, अबही तलक तू आइन नाई पायू, बताओ ले हाल एतना देर लगाई दी हो। आ हमार जिज्जी, आ हम यहीं हन। अरे बाप रे बाप, एतना सुंदर सुंदर केरा, हम तो जानिन नाई पाए कि झिनकू काका के खेतवा में एतना सुंदर सुंदर केरा लागे। अरे नहीं तो हम कच्चो थोड़े बहुत तूर ले, जेतना सब्जी बनाए के आराम से खाते। चलो कौनो बात नाई है, अब तो पाक गा है, लइके जा तो अब तो और मजा आई खाए में यहाँ। चलो ठीक है, आइ गए तो तूर ले चलो, हमहू अखार लेके चलबे केरवा। अरे हमार जिज्जी, तू जानत हो कि हमार मन कहूँ डोलत वोलत नाई, जल्दी हम चोरी वोरी नाई कइ पाइत है, लेकिन आज केरवा देख के एकदम से हमार मना प्रसन्न होइगा। मना ही कहि दिस कि हम एका चोराई ली चली, तूरिन लई चली और खाई ली। एका बड़ा नीक लागत, एकदम भुसावर केला गस देखात है। और झिनकू काका ये साइड नाई आवत है खेते पाते में, और बेचारू घरे रहत रहत नाई है, और गोड़ हाथ उनके बेचारू का काम आम नाई करते, जल्दी चल के आए नाई पावत खेतवा में। तो चलो एक घार तू ले ले, तूर ले चला जाए, एक घार तू ले ले, एक घार हम ले ले। अरे हाँ हो दखिनहा बहिनी, बड़ा सुंदर सुंदर केरा लागे। चलो जल्दी से एक गवा तूर लई चला जाए, घरे लई चलो, लड़के पड़के खइहैं अपन आराम से नी। ये जिज्जी तू जाने ना, ई जानो एकदम भुसावर वाला केला हुए, एतना बढ़िया बढ़िया लाग है, एकदम वही वाला केलवा हुए। चलो तुहू तूर ले, हमहू तूर ली, और दोनों जनी तूर लेके तब चला जाए। ठीक है दखिनैया, ठीक है, तुहू ले ले, हमहू ले ली, चलो लाद के जल्दी से ले चला जाए। अरे दखिनैया, ई केरवा तो बड़ा गरू है, एकदम से जब से मुड़िया पे धई दियन है, तब से लागत करिहैया रिंगा टूट जाई एकदम से नी। और सोची तो लई जाए पाइब एका घरा तलुक कि ना लई जाए पाइब। जिज्जी, गरू तो हमरो है, लेकिन का करी, लालच बड़ी बुरी चीज होत है। और जैसे देखेन तैसे हमरे लालच लाग गा, यही पाए कही तो चलो लिहा चला जल्दी से नी, नहीं तो कोई देख ली तो बहुत बुरी अचा होइ जाई। हाँ हमार बहिनी, चलो जल्दी से नहीं, हमहू तुहू जल्दी से चल दीन जाए, कोई रस्ता में न भेटाए टाए जाए, नहीं तो बड़ी बेइज्जती होई, बहुत बुराई होई कि बड़की जिज्जी और दखिनहा जिज्जी केरा चोरावत ही। चलो हाली हाली लपक के पहुँच जावे से घरे दुआरे। हाँ हमार जिज्जी, हाँ सही बात कहा तू, एकदम कोई न भेटा तो बड़ा नीक रहत। अरे ए जिज्जी, कौन रहिया ले आयु? वही दिना बंदरा यहीं देखान रहा, आज कहूँ फिर ना आई जाए। राम जाने अगर आज जो आइगा तो केरवा एक्को ठो तो नाहीं छोड़ी, लेकिन ओकरे साथे साथे हमहू तू खाई ली। अरे भतार काटो नहीं का, तुमका तो हम नीक नीक रस्ता लेके आए न कि यहाँ मरी धई यही रस्तों से मनई नहीं एक्को देख ना पाई, और जो वही रस्तों से लेके जाइते तो पता नहीं कतना मनई देखते न, कतना मनई देखते तो ओकरे साथे साथे बेइज्जती कतना हुआ। ई रस्ता बड़ा नीक है, हलन से चुप्पे चुप्पे लेके घरे निकल जाओ, जे कोई जान न पाई, और ना कुकुर भेटाई, ना बिलार एक्को भेटाई हियाँ। अरे जिज्जी, तू कौन रस्ता ले आयो? एक तो सबे कहत है मन बांदर कतना है, और ऊपर से नहीं हम सब मूड़े केला ला देना, जो एक्को देखाई जइहें तो अब्बा ही कुल झुंडे लेके पहुँच जइहें, और सारा केरवा तो खाई ले, और ऊपर से हमहू सबका खाई ले। जा तू मौत के मुँह में ले आयो हमें, तू आज का कही डारू जिज्जी। भतार काटो नहीं के, काहे इतना गोहार मचाई? जो बंदरे ना सुनबे हो तो तू एही में चिल्लाए भाई, तो जुरते सुन के कुल झुंडे अब्बे लपटी आई जइहें। तनिको भर तू नहीं सोचत कि चुप्पे चुप्पे निकल चली, कोनो जान पावे ना कोई सुन पावे, लेकिन तू मनबो ना, चिल्लाए रहबो, अब्बे आई जाई कहूँ तो बताए बताई। अरे राम रे राम, कहूँ बंदरा न भेटाई जाए, कहूँ आई न जाए। अरे राम रे राम, अरे बाप रे बाप, कहूँ जब आई जाई तो अब्बे हमहू बड़की जिज्जी खाई ली दादा, सारा केरवो खाई ली। अरे राम हो, कहाँ ले आई बड़की जिज्जी हमार? जब जान बूझ के मनई आगे में कूदे तो नीक नाई लागत है। अब्बे कहूँ जो बंदरा तनको भर सनाई पाए तो जुरते पहुँच जाई, तनको भर नाई कटी, चुपचाप शांति से चली। हाय रे राम रे राम, हाय रे बाप रे बाप, अब का हुई दादा, अब कैसे घरा जावा जाई? हाय रे बाप, अरे राम हो, बचाई लियो। अरे बड़की जिज्जी, तू राम राम जपे लागी। अबहीं तक तो हम चिल्लात डांटत रहे कि राम राम न करो, अब तू चिल्लाए लगी, अरे राम हो राम, बचाई लो। चलो चलो जल्दी चलो। अरे भतार काटो, जेकई नमवा लियत रहे, उ अगवे आइगा। अब कैसे जावा जाई? अभी तो हमार सबके कुल केलवा खाई ली। और ये हरामी दहिजरी पूत हिये बैठा है, मुँह बाए। ए, भाग हरामी, भाग, भाग, काहे मुच्ची दोरे हिये बैठा हो? तू से कहत रहन बड़की जिज्जी, रहिया ना चलो, ना चलो, तू मानियो ना। और यही रस्तवा लइके आई गई, वो अगवा दहिजरी पूत बैठा है। अब्बे ही केरवा छोड़ के खाई ली, अब्बे हमहू तो खाई ली। ऐसे नीक है कि केरवा मुड़िया सुतार के फेंक दे, केरवा ही खाए, और जल्दी से नहीं आपन जान बचाए, हमहू तो भाग लीन जाए हाली से। ए दखिनहिया भतार काटी, हम्मे अकेले छोड़ के भागी जाथियो। अपना तो केला खाती आयु रहा, हमहू के बलाई लिहू, एमे हमहू के बझाई दिहू। हाय रे राम, अब हम कैसे बचब हो? ओ ललकी दखिनहिया भतार काटी, हम्मे छोड़ के भाग लीस ते आपन जान बचाई के। अरे बड़की जिज्जी, तुहू भाग पाओ तो भाग लियाओ, नहीं तो अब्बई खाई ली तुहू कहिया, केरवा तो खाबई करी। भाग ले जिज्जी, भाग जल्दी से नी। अरे भाग रे दहिजरे पूत, केरवा खाए को तो खाई ले, लेकिन हम्मे छोड़ दे, ले लई जा खाई ले केरा एरा। और भाग दहिजरे पूत, भाग, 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 भाग। अरे हमार मैया, एतना बांदर, ये भगवान, भले कहो केरवा छोड़ के भाग लियन ना, नहीं तो अब्बे हम्मे खाई लेत। अरे दादा रे दादा, एतना बांदर झुंडे झुंड। अरे बड़की जिज्जी, का करत हियो? भागी आओ जल्दी से नी, खाई दियो बंदरन का केलवा, नहीं तो अब्बे तुहू खाई ली, भागी आओ। अरे दखिनैया, हम यही नाते खड़ी हन कि अब्बे ये कुल खाए भाग जइहें, तो हम सीधे रहिया निकल जाब, नहीं तो अब्बे कहूँ हमहू हेराई जाब। ये रहिया तो बहुत बांदर है बगीवा में, यहाँ अम्मे खाई ले कौनो न कौनो। अरे बड़की जिज्जी, ये रस्तवा से भागी आओ, इधरिया रस्तवा है, घरा भाग चला जाई जल्दी से नी, भागी आओ, यहाँ लंगिया रस्तवा है, निकल चलो, आओ जल्दी से नी। आइत है, भागे आइत है, वे दखिनैया भतार काटनी नहीं कही, हम्मे ये बझाई गए। अपना तो केरा चुरावे आई रही, साथ में हमहू बलाई ली, सही में अपना तो भाग ली, सब में बझाई गई दादा। अरे राम हो, हमहू भाग चली हाली से नी। तो भैया लोग, आज